अरे हमार जिज्जी ना जानिउ, घुरचाहे बाबा के बड़की बिटिया। हाँ, हाँ, वही जौन बाटिन पतरका। पता नाई केकरे मोटरसाइकिल पे हमार जिज्जी बैठ के यस घूमत, यस घूमत कि का कही हमार जिज्जी। तरैनी, मझौआ, रसूलपुर, खोड़ारे, बासी बस्ती, ये हमार जिज्जी एक्को बाजार नाई छूटत हुई ओसे। हाँ जिज्जी, एक बात ही जानी लियो। अब जाओ बहिनी दादा, का कहे कुछ। राम दे नाकी पूछी डरे नाई है इनके सबके। हाँ, हमरहू सबके जमाना रहा दादा, हमरहू सब बिटिया रहन। अरे बड़की जिज्जी, खाना बनावत हू का? हाँ दखिनहा बहिनी, आओ, आओ, खाना बनाई था। आओ, चली आओ, इहाँ लंगिया आओ। ओ, आज तू तो जिज्जी धमकिया रोटी बनावत हियो, मोट मोट। अरे दादा, ई तो देख के मन कइ दिस खाई जिज्जी। अरे दखिनहा, तोहर वैसे लुबुर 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 जीव करा था, लार चुआ रहा था हमेशा, जहाँ देखो तहाँ। हाँ, नहीं के। मने हमार का लार चुआ करत, हाँ? का लार चुआ करत है, कहत ही जौन? तोहर नहीं लार चुअत, तू जिज्जी किहाँ कौनो सामान नहीं खातू का? कुल चीजें तू तो सोचत हो कि हम ही मांग मांग लेके जाई, हम ही खाली खाई। दखिनहा आँखी ना देखे पावे तनिको। बैठी रही हो, बच्चा रोटी धमक तू बैठे बैठे। तब नहीं कहा छू। अरे हे दखिनहा बहिनी हे, चुपाई मारो, झगड़ा लड़ाई नाई किहा जात है। ई कौन बात बकत ही हो? ई में झगड़ा कल्ला नाई करे जात है बहिनी। बड़की जिज्जी, जानी नाई, जे जैसन रहा था वो वैसन सबके कहत है। अपने दखिनहा वैसे ही, तो वैसे सबके जानत ही न। जैसे ये पहुँची रहत कुल अलंग ये सबके घरे, हमें दे दो, हई चीजिया, हऊ चीजिया दे दो, मांगते रहत ही। ललका जिज्जी जब बनिए सोझे रख्यो, न तब कुछ होई के रही आज। एका जान लिहो, समझो कि नहीं? हमें ऐसन तैसन न जाने रहो। जौन बैठ के फुसुर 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 बतवात रहे जिज्जी से, तू जानत रहो, हम नहीं सुनत रहे, हम सुनत रहन, कुल सुनत रहन, कुल बाहर सुनत रहन। अब जाने तो हन कि के कौन मेर के है। अपन दिना बीत जात है ना, तो सभे बड़का ऊ बन जात है कि अरे हम तो दूध के धोल नेबो के माजी हन, हमें नहीं पता है, हमें नहीं पता है, जौन तू दूसरे के यहाँ बैठ के गल छटत रही, बतवात रही, हमरा तोहरे बारे में जानी था। अरे तोहरे बारे में यहाँ केहू नहीं जाना था, का तोहरे नैहर में केहू नहीं जाना था कि तू कौन मेर रही हो? बहुत अपने आप के ऊ बनत हो। हे दखिनहा, अब तो बात बिगड़ के रही, एक बात तू जान लिहो, ई तहार चोचलेबाजी चली नाई, अब्बा पकड़ के झटवा तहार पूरा उखाड़ ढारब। एक बात तू जान लिहो, बड़की जिज्जी ने मना कइ लियो, मना कइ लियो ना, अब्बा देखो का हुआ था, अब्बा देखो इनके पकड़ के चचवा दबा दे, बस मरी जइहें वही लागे, जब बोलत ही टिपिर टिपिर बहुत। धाई दब लतवा वही लागे चचवा पेन के, बस ऐंठ जइहें, चली जइहें ऐंठ के। माने हम नैहर में कैसन रहन, का करत हन, का नाई करत हन, कोनो भतार काटी जानत ही ना। भतार काटे लोग ऐसे लुभ से चाहे जेकर कहे जानत ही ना, केहू जानत है का करत है, के नैहर में का नाई करत है, देखे गए रही ना। हमरे नैहर में जानत ही, जिन के के रहा। वही लागे जो निहार हमार पैदरा देत रही ना, सासू के धई खात हिन, ससुरे के धई खात हिन। हमरे जाके देख लियो, अलान है, सास ससुर के केहू बोलत नहीं, हमसे तो नहीं जानियो। ये मेर के पतोह हन हम, और ये मेर के घर घराना के बिटिया रहन हम। नहीं पता लागत कैसे होई तोहरे खातिर नक्कटक बिटिया, तो ये पता लागत के सास ससुर की इज्जतिये नहीं करी। चबाए खाली सास ससुर के। आ चुपाई मारो हे ललका बहिनी, चुपाई मारो। हंसी हंसी बात के ना ऐसे दे के चाहे काटे चाहे बहिनी, नहीं करे चाहिए मेर के। चुपाई मारो दादा, चुपाई मारो। नहीं अब जे सुनी तो काव कही। कही हे देखो इनके सबके देखो महाभारत करत हिन। सुनो, सुनो दखिनहा बहिनी, सुनो। वही नैहर में कैसे रहिन, कैसे नाई रहिन। उनके मर्द का अगर नाई एतराज है, तो हम तू के होई भला भया? तू दूसरे के झगड़ा मुड़े पर अपने लाई लिया थियो, फालतू में। कोनो जरूरी है ई कुल मेर के बकता ही करे के? ना जिज्जी, देखत ही, देखत ही ललका के, देखत तू कैसे रे चढ़त चली गई। जैसे हम आए पहुँचन, तैसे इनके छाती पे सांप लोटे लाग। जैसे हमें देखिन, तैसे आनी बानी आवे लागल इन्हें बिसेरी बोले के। इनके आवे लागल, का बोलत है, झटहा के बोली बोले। आ सुनो, हम अगर अपने सास ससुर के नाई खवाइत पियाइत है, नाई राखे हन, तो के भतार काटो आवत है? के कही जाता, के उन्हें खाना पानी दे जाता, के एक लोटा पानी दे जाता, के दे जाता? काहे भतार काटो लोग कहाँ? हम नाई करे तो के दूसर के हो करत है? के करत है? गंवा वाले करत है का? इतना बड़ा गाँव है, हम नाई जानी था। अरे वही घर ही गुलगुला पाकत सबके, हम नाई जानी था। अब यह हमरे सभे जान जात है, और सबके सब नाई जान पावत है। बस इतने जान लो जिज्जी। देखो बहिनी, ललका हो चाहे दखिनहा, हम दोनों जने से कही था, अगर भाई झगड़ा लड़ाई करे के हुए, पुतरौल भतरौल मंगधरौल करे के हुए, तो हमरे हियाँ ना आओ। सौ के सीधी बात, हम इहे कही था बस। अब देखो बड़की जिज्जी, हम चुपाई मार के तोहरे दुआरे आयन, हम कुछ करे हन? करत तो ललके ही ना। जैसे पहुँचन तैसे बोले ती बोली बोले लागिन। हमने का बोला था, गिरहा बाबा कथा में गए रहन, नाई बोलायन, वही दिन से हम खौरिया नहीं हमरे ऊपर। जब्बे देखत हिन हमें तब्बे बोली बिसेरी सुनावत हिन। बड़की जिज्जी तू ही सुन लो, हम कहूँ जाए थे, एक परगवा जाए था, इनसे बिना पूछे न बिना बोलाए चली गए, तब तो इन झगड़ा करत हिन। अब ये यहाँ से वहाँ तक कुल कूदत हिन, कहूँ यहाँ, कहूँ वहाँ, कहूँ चौराहे पे, कबल तो कहूँ बाजार, कबो कहूँ सब्जी मंडी जात हिन, हम को खुदाई पूछी ना, बोलाए न। कि हमसे पूछिन कि हम जाइत है। तो आज हम कह दियन तो बड़ा मिन मिन लागत है ने। बताओ जिज्जी, बताओ इन्हें काहे मिन मिन लागत है इतना? जिज्जी झूठ ना बोलो, ललका जिज्जी बहुत झूठ ना बोलो, समझी? इतना ना झूठ बोले के चाही। खाई लो कसम, चलो खा माता जी की कसम, चलो। अभी वह दिना पुरबा गन्ना करत रहा, गए रहन छोले, तो तुम्हें बुलाए रहन कि नहीं बुलाए रहन कि आओ चली जिज्जी गन्ना छोले? ओकरे बाद गए रहन, गैलन तुम्हें काट के दिए, गैलन अपने काट के लिए, और छिले ना तोहार गन्ना के सरिये छिलवाए हैं, गेर लाए धोवाए घरे धरवाए हैं। कहत रहे हमार मूड़ पिरात है, ऐसे तू तनी घरे में धोए धाए पी लेतू नहीं जिज्जी। अच्छा हे बहिनी, ललका दखिनहा हे, चुपाई मारो अब दोनों मत जनी, चुपाई मारो, बात बकतही ही खत्म करो अब, चुपाई जाओ।